अलख निरंजन, जय हो बाबा योगी जी की। अलख निरंजन, भिक्षाम देही। ए ललका दीदी, अपने गउँवा मा ई तो जोगी बाबा कहाँ से टहरत हैं, आज देखित हन हम। हाँ रे झिनका, सही कहत हयू। अरे ए ललका दीदी, ई तो अवजिया जैसे जाना पहिचाना लागत है हो। ठीक है झिनका, चल के जोगी बाबा से पूछा जाए कि बाबा तोहार घर दुआर कहाँ है। हाँ ललका दीदी, सही कहत हयू, चल के पूछा जाए तो बाबा से। अलख निरंजन, बच्चा थोड़े भिक्षा उक्षा लाव दियो, अब चली आगे बढ़ी। ऊ तो ठीक है बाबा, हम तो भिक्षवा दइन दियब, लेकिन तू तनिका अपने बारे में कुछ बतावत जाओ कि तू कहाँ से आए हो। अरे बच्चा, का करबू तू ई कुल जान के घरा दुअरवा? जब पूछत हई तो बताए दीथन, हम गोरखपुर से आए हन, अयोध्या जात हन, अब वहीं हमार घर दुआर है, राम भजन मा लीन रहबे। नाही बाबा, तू सही सही बताओ, जब तू जोगी नाही बना रहे हो, ऊ घरा दुअरवा कहाँ है? ई कुल का करबू जान के तू बच्चा? अच्छा बाबा, ई बताओ, तू जोगी काहे बना है हो? तोहरो सब बच्चा एक एक बात पूछत हयू, इहो कौनो बात पूछे वाली है? जेकरे नसीब मा जौन लिखा रहत है तौन मिलत है ओका। हमरे नसीब मा जोगी बने का लिखा रहा तो हम जोगी बनि गएन। नसीब से बड़ा नाही कुछ होत है बच्चा, नसीबिया कुल करवावत है। का करी बच्चा, अब विधाता हमरे नसीब मा लिख के भेजे रहे जोगी बने का, हम अपने थोड़े ना जोगी बनि गएन। तोहार घर दुआर कहाँ है बाबा? तुहें कुछ याद नाही है? अच्छा बाबा, ई बताओ, तुहें केतना दिन होइ गए जोगी बने? हमें बच्चा बहुत दिन नाही भे जोगी बने। हम गांव गांव घूम घूम भिक्षा मांगत हई। जब हमार होई जाई तो हम चला जाब अयोध्या, वहीं जोगी बन के घूमब, राम भजन करब। ठीक है बाबा, हमरे सबका जौन पूछे के रहा तौन पूछ भएन, अबे भिक्षा लाइत हन। ए ललका दीदी, ये तो देखे में जैसे बड़े जने के निहाइत लागत है दादा। अपने बड़े जने का तो कुछ दिन भे घरा छोड़े। हाँ रे झिनका, सही कहत है तू, हमहू का वैसन देखात है, लेकिन कुछ बतौते नाही है बाबा कि घर दुआर कहाँ है, तब्बे तो बाबा से पूछत रहेन। ए ललका दीदी, चली बड़की दीदी के घरे, बड़की दीदी से बतावा जाए हमरे सब। अरे हमार बड़की दीदी हो, कहाँ हयू दादा? अरे हमार बड़की दीदी हो, घरा में से बहरवा निकलो हो हमार बड़की दीदी, बहुते गजब होई गए है बड़की दीदी। का भय हो ललकी झिनकी, काहे कारण किहे हयू? का बताई बड़की दीदी हो, अब तूसे दादा। काहे, का भय ललका झिनका, कुछ बोलबू? अब हम का बताई बड़की दीदी, मुँह से अवजिया नाही निकलत है हमरे, हमार बड़की दीदी हो। तब का भतार काटो कब्बे से नखरा करत हयू, हमार बड़की दीदी, हमार बड़की दीदी। तोरे सबके अखिया से असुइयो नाही जात है, तोरे सब आँख लिहे है कि बटन लिहे है? हम कइयो दिन से खुदे परेशानी में जियत बाटन दादा। जब से हमार गुलाले के पापा हमें छोड़ के गए हैं, तोरे सब कब्बो आई हो हमें एको रोटी बनाए खवावे? हम आपन दुख तकलीफ हमहीं जानब हो नानी लोग। यहाँ आए बाटिन नखड़ा करे, हमार बड़की दीदी, हमार बड़की दीदी करे। जौन बोले का हुए तौन बोलो, नाही तो तोरे सब जाओ यहाँ से। अरे हमार बड़की दीदी, तू हमरे सबके ऊपर झूठे गुस्सा करत है हो हमार बड़की दीदी। अरे हमार बड़की दीदी, बड़े जने के संदेशा लइके आए हैं दीदी। गउवा में एक ठो जोगी बाबा आए हैं, बड़े जने के निहाइत लागत है देखे में। का रे ललका झिनका, सही तोहरे सब कहत है रे? हाँ हो हमार बड़की दीदी, गउवा में देखेन, तब्बे तो भागी भागी तोहरे लगा आए हैं। तू हमरे सबके ऊपर झूठे गुस्सा करत है दीदी। अलख निरंजन, जय श्री राम। हे माता, भिक्षा दइ दियो। अही रे मोरे गुलाले के पापा, तू हमें माता जी कहत है गुलाले के पापा? दादा रे दादा। के गुलाले के पापा है हियाँ? हम जोगी है जोगी, हम गुलाले के पापा नाही, जोगी होई। अरे हमार गुलाले के पापा, हम तुहे नाही पहचान पाइब, हम तोहर मेहरारू होई, तब्बो नाही पहचानत है हमें। ए माता जी, हमें लाओ भिक्षा दियो, हमें कुछु न कहो, हम केहू के पति वति नाही होई, हम जोगी हई, हमार बियाह भई नाही भय है, तो हमरे लड़के वड़के कहाँ से रहिहें? बड़ी अजीब मेहरारू हयू, हमें गुलाले के पापा कहत हयू। मने एतना तुहे नाही लौकत है, जोगी ओगी का तू गुलाले के पापा कहबू, आपन मर्द कहबू दादा? अरे हमार तू बड़े जने, अब तू ऐसन बोलबो दादा? हमरे बड़की दीदी का सथवा सथवा हमरो सबका नाही पहचानत है हमार बड़े जने, तू ये सबका भुलाई गयो। हाँ हो बड़े जने, तब्बे हमरे सब तोहरे घर दुआरो के बारे में पूछत रहेन बड़े जने। हमार अखिया धोखा नाही खाए सकत है हो गुलाले के पापा। आज पच्चीसन दिन होई गए तुहे घर छोड़ के गए। बता, एको दाई अपने मोटकी के याद नाही आई तुहे? हाँ हो बड़े जने, बड़की दीदी के रोए रोए बहुत बुरा हाल भय है। बड़की दीदी हमार हरदम हरदम रोवे, कहे हमार गुलाले के पापा कैसे सही मा हमार मोटकी, तू हमें कैसे पहचान गई जोगी बाबा के वेशभूषा मा? तुहे का लागत है गुलाले के पापा, हम तुहे नहीं पहचान पाइब? अब बताओ गुलाले के पापा, तू काहे छोड़ के चला गए रहे हमरे सबका? मोटकनो, भैंसियो, गदहियो, हथियो, तुहे आज इतना प्यार आवत है? जब हियाँ रहत रहेन, दिना के दिना झुरुआए दियत रह्यू, हम झुराए के एकदम लकड़ी होइ जात रहेन, हमें ना खाना ना पानी कुछु नाहीं दियत रह्यू, ऊपर से पूरा दिना रतिया करकच करत रह्यू। आज तुहे बड़ा प्यार आवत बा हमरे ऊपरा। रोज रोज झगड़ा, एकदम से जीव कचुआ दिहे रह्यू। रोज रोज करकच, हम तोहरे बतिया से एकदम कचाए गए रहेन। का करी, छोड़ के तब्बे चला गए रहेन। हमार तो आवे का मने नाहीं करत रहा, लेकिन हमें अपने गुलाले के याद आइस, तो सोचेन आज जाब, गुलाले का देख के लौट आइब। सही में हमार गुलाले के पापा, तुहे खाली गुलाले के याद आइस, हमार याद वाद नाहीं आइस। तू सही में जोगी बन गयो दादा, आपन मेहरारू लड़का बच्चा छोड़ के। बताओ, ऐसन केहू करत है? अरे हमार गुलाले के पापा, तू अब ना जाओ, नाहीं तो हम मरी जाब तोहरे बिना। हम बहुत रहेन तोहरे बिना रोए रोए के। अब जानत हन ना आपन दिना कैसे काटेन है, जीव पर पाथर रख के, लेकिन अब हम तुहे नाहीं पठाउब दादा। हाँ हो हमार बड़े जने, ऐसन ना बोलो, ऐसन ना करो। बहुत हमार बड़की दीदी के रोए रोए के उनके बुरा हाल होइ गए रहा। हाँ हो हमार बड़े जने, बड़किन दीदी नाहीं, हमरो सब परेशान रहेन तोहरे खातिर। नाहीं हो हमार गुलाले के पापा, तू ना जाओ, तुहे हम जाए नाहीं दियब गुलाले के पापा। आज चाहे जौन होई जाए, लेकिन आज हम तुहे जाए नाहीं दियब हियाँ से। सही मा रे मोटकी, मोटकी हमार केतना बदल गए है पहिले से। नाहीं तो पहिले हमार मोटकी रही हरदम करकच करकच किहे रहे, हरदम ओकरे मुँहा मा मिर्चवे भरा रहे, जैसे जहरवे बोली बोलत रही, हरदम झगड़ते रही हमसे। ठीक है गुलाले के पापा, अब तू जाओ न कहूँ, हम तुमसे झगड़ा लड़ाई अब से कहियो नहीं करब। ठीक है रे हमार मोटकी, अब हम कहूँ जाब नाहीं, हम कहूँ जोगी वोगी नाहीं हन, हम तो कमाए निकरा रहेन। वैसन अयोध्या जाए के कुछ दिना राम भजन मा लीन रहत हन, फिर लौट के आवत हन अपने घर का। अरे हमार मोटकी, हम जोगी वोगी थोड़े ना बने गए रहेन, हम अपने मोटकी का छोड़ के जोगी बनब दादा? खाली ये देखत रहेन, कहूँ हमरे ना रहे पर हमार मोटकी दूसर बियाह उआह तो नाहीं कइ लिहिस यही इतने दिना में। देख हमार मोटकी, हम इतना पैसा कमाए हन, इतना पैसा कमाए हन, अब तुहका रानी जैसे रखबे। हरदम जौन तू कहत रह्यो हमार मोटकी, गुलाले के पापा तू पैसा नाहीं कमाई के लौत्यो, नाहीं कमाई के लौत्यो, हमार एकदम जीव कचुआ दिहे रह्यू, तब्बे चला गए रहेन उहे गुस्सा मा। हम कमाए हमार मोटकी, अब हम बहुत बड़ मनई होइ गएन। ई कुल अगली बगली जौन हमरे झोरा झंडा देखत हयू ना हमार मोटकी, एमा कुल पैसा है, पैसा। सही मा हमार गुलाले के पापा? हाँ रे हमार मोटकी। अब तो खुश हयू ना हमार बड़की दीदी? हाँ रे हमार ललकी झिनकी, आज हम बहुत खुश हन, बहुत खुश हन दादा। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।